लाओ तनी चश्मा लगा ली, तब रील्स बनाई, तब बढ़िया बने। नहीं इंस्टाग्राम केहू फॉलो ना करे हमरे। हमके दुलहिन बना ला, नाई दूसर लेके जाए, ई जवनिया के मजा कौनो दूसरे उठाए। हमरे पीछे, हमरे पीछे, हमरे पीछे पड़ा बाटे हमरे जीजा जी के भाई। अब लाओ दूसर बनाइत है, एम हम लिपसिंग नाई सही होत है, माइक लगाए के बनाइत है। अरे राम हो राम, ई जब से रील्स चला है तब से बहिन बिटिया कुल बर्बाद होइ गई हैं। दादा रे दादा, जहाँ देखो तहाँ खा पानी न बने हैं, मोबाइल लेके और मटकावत मटकावत पहुँची रही हैं। जहाँ देखो तहाँ ते ही मटकावत है। धै दिया चल गेहूँ काटना, अब तहारी जौन झामा झोगरा कुल उखार उखार बहारी दियब, जाने रही का तू? भतार काटो बिटिया नहीं कहे, माई बिटिया वह करत ही मोबाइल लिहा लिहा। आजी हो, तोरे देखात नाई, हम रील्स बनाइत है, यही में तू बोल दिहु, तहार गरियो चली गई यही में। अब बताओ, अब सब हमें देखे हैं लाइव आए के तो का सोची हैं, हम लाइव आवे जात रहन, पिछवा एक खड़ी हो गई हुआ। वाह रे भतार काटो के बिटिया, चुप्पे चाप धइन दियो। नाई अब्बे जौन तहार पियर का बरवा जौन रंगे हो पियर पियर टट्टी निहाइन, एका पकड़ के झोटिया के तुम्हें पटक पटक के मारब। अपनो धइ दियो ना बे लतवा से कूचिन दियब। रुकी रहो आजी, तू ऐसे ना मनबू, अब हम अपने अम्मा गोहराइत है। गोहरा तोरे अम्मा के हम डरान है, गोहरा गोहरा, बस हसीवा लेके तहार और तोहरे अम्मा के दुनो जने गटैया बे बोखर डारब, जौन गेहूँ काटे नाई चलत हो। अम्मा, ये अम्मा हो, देखो ये आजी के। आही रे दादा, हमार बिटिया काहे रोवत ही? ए बूढ़ा, ए बुढ़ंची, का कइ दिहिस रे हमार बिटिया का? या हमार बच्चा, ना रो हमार बच्चा, तहार सुइया दादा लाख रुपया का आंसू दादा। अरे हमरी बिटिया है तो कौनो कदरे नहीं है। या हमार बच्चा, ना रो बच्चा, का बा बच्चा तनी बताओ तो, हमें तो देखी तो रे इन बुढ़ंचा, आजी के हम बताई फिर वही लागे। ये अम्मा, हम रील्स बनावत रहनी, आजी आइन हमें गिरियावे लगिन, कहिन चला गेहूँ काटे नाय तारी पियर का बरवा उखाड़ के पटक पटक के मारब। अच्छा तू तनी चुप रहा तो, तनी चुप रहा तो, चली तोरे आजी के लगे हम बहस करी। चुप हो जा पहले तू, आंसू पोछो ना, हमार दिमाग ज्यादा गरम होत है। चुप हो गया ना अम्मा, हम चुप हो गया ना अम्मा। हाँ, तू यहीं खड़ी रहा, रुको तनी मिली आई तो बूढ़ा से। कानिया बौरान सठियान आथिन, चली तनी मिली आई। का हो बूढ़ा, का तोहर कमवा नाई होत है? का हो तू हमें हमार बिटिया के देखे तू जरी बरी जात हो? का करी, रही कि नइहरे चली जाई? बताई दियो तो, हम ही तू हमार बिटिया देखाते गेहूँ काटे का, और जे मोटका जिज्जी देखी ना, ये सब है तू ना देखाती गेहूँ काटे का, हाँ? बताओ तो तू हमें, हम देखाई, हमार बिटिया देखाई। अरे हम रील्स बनाई थे तो हमार मर्जी, हमार बिटिया बनावत ही तो हम ओका सिखाए हैं बनावत ही। और तुहे ज्यादा खालत हो तो तू चलो बनाई लियो, तू सिखा दी, काहे नहीं सीखती हो है? चलो चलो सिखा दी, चलो तू बनाओ। ए भतार काटो के बिटिया, ई ज्यादा हमें हाथ देखाए देखाए तू तू कह के ना लड़ी होई, जानी कि नहीं? मैं हथवा पकड़ के ऐंठ दियब और जिभियन तोरे राखी लगाए खींच दियब, जानी कि नहीं? हमसे बाजू भर ना जाइयो, अपने भतारी से बाजू। तो का कइ लेबू बूढ़ा, तू हमें मरबू? आओ, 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 तू हमें मार के देखाओ तो जानी। अही रे दादा, एकर दीदा पनिया झरि गया है। लाव एका तनी मारिन दी तो दुइ तीन लात, तब बई सुधरी। कई दिन होइ गए लतियाई नाई गया है। हे अम्मा, हे अम्मा, गलती होइ गई। हे अम्मा, गलती होइ गई, ना मारो अम्मा। हे अम्मा, गलती होइ गई, ना मारो। ये बड़की जीजी, ये मोटका जीजी, आओ हमें बचाए लियो, नहीं बूढ़ा हमें मार के खाए दिए। हे अम्मा, तोहार गोड़वा धरी थे अम्मा, ना मारो अम्मा, ना मारो अम्मा, बड़ी चोटिया लागत है अम्मा, ना मारो। अब्बा चली थे पूरा घटा भर गेहूँ काट के गिराई दी थे अम्मा। नाही, नाही, कैसे कहते हमार गोड़वा पकड़ लियस रे? अरे, तै तो हमें हमसे आई रही बाजे। भतार काटिन, अपने हक और पद में भर रहा कर। का हमें तो जाने है, तो हम बसई टिकी हैं काम। मोटका देखना का हमार उखाड़ लिए। रुको, रुको, तू और दुई लात दी था, बल लता से मारब हम। ये बड़की अम्मा, हमरे अम्मा का बचाए लियो। आजी अब्बा मार रही है हमरे अम्मा का। सलोनी आई का है, तोरे अम्मा का आजी मारे रहथिन रे? गेहूं नहीं काटे गए ये नाते। हे अम्मा, हे अम्मा, रहा दियो, छोड़ दियो, आ ना मारो, नाई कहूँ ज्यादा लाग के ठाव को ठाव, तो एका जाने रहू और अस्पताल लेके चले के पड़ी, वह पैसा लागे अम्मा। रहा दियो अम्मा, ना मारो, ललकी का ना मारो। ये आजी, हमरे अम्मा का ना मारो, अब हम ना बनाइब, जौन तू कहबू तौन कहवा मानब अम्मा। ए आजी, ना मारो हमरे अम्मा का, ए अम्मा। ये बूढ़ा, ना मारो बूढ़ा, बहुत पिरात है। आप जौन कहबो तौन करब बूढ़ा, ना बनाइब रील्स बूढ़ा। नहीं, नहीं, ते जबान लड़ेबे। तू और तहार बिटिया दिन रात मोबाइल लेकर रील्स बनैबू। हाँ, जवनिया का मजा कौनो दूसर लेके जाई। अतत बड़ी बिटिया है, कुल गाना गावत ही। तोहरे तनिका हया किता है कि नाई है? काउ संस्कार देबू? भतारी खिया जाई तो खाब ना बनाई, रील्स बनाई? बताओ, बताओ। ए अम्मा, आज के बाद ना बनावे देब, आज के बाद कुल संस्कार सिखाइब अम्मा। आज छोड़ देब अम्मा, अब ना मारो अम्मा, ना हम मरी जाब अम्मा। ए, जाए दियो अम्मा, जब ललकी कहा थी कुल संस्कार सिखाई। अच्छा, ए अम्मा, हमहू सलोनिया के डांटब, आज से तोसे जबान न लड़ाई। ना रे सलोनिया, ते ना लड़ाइबे ना जबान, जौन आजी कहिहैं तौन करबे ना? हाँ आजी, तू जौन कहबो तौन करब, तोहरे साथे टहल करवाइब आजी। हमरे अम्मा का छोड़ दियो आजी, ना मारो अम्मा। काल से हम माई बिटियो के हाथे मोबाइल ना देखी, नाई उठायो झोरा अपने नैहरे चली जायो, जानी के नाई, भतार काटो नहीं के, हम्मै चर्बी देखइहैं, चल गोहूँ काटे चल। हे अम्मा जाओ, हमरे तीनों जनी आवा जाते हंसिया ले ले गोहूँ काटे। बहिनी लोग ना जाब तो हमहू कैसे ललकी आयस मरिहैं। चलो बहिनी हाली से चलो गोहूँ काटे चला जाए।